खुश रहो ललका बहिनी, खुश रहो। और ई बतावा, यहाँ कहाँ आई रहू? का बताई बड़की जीजी, आए रही मंदिरिया में पूजा करे, तो पूजवा के जैसे बहरवा निकले है, वैसे देखे तो खड़ी रहू, तो हम कहे ली आवा दू झोंक बड़की जीजी से बतुआई ली। और का बताई बड़की जीजी, काम अबे बहुत बा है, बहुत काम पड़ा बा है, अबे कुछ काम उम भा नाई बा है। तो बहिनी चला ठीक बा, तब जा काम उम कैले, निपटा उपटा ले काम उम। अरे बड़की जीजी, हमें अगर पता रहा होते ना कि तू आवे वाली हो मंदिरे, तो हम तोरे घरवा होत के आई होई। और बड़की जीजी, कलिया तू मिली रहू, बतौबो नाई किहू, और रतियो में फोनवा के रहू, तबो नाई चर्चा किहू कि हाँ मंदिर चले बा है। अरे ललका बहिनी, हम सोचे कि तू जाबे न करबू, यही के नाते हम चर्चवे नहीं किया तोसे कि हाँ मंदिर चले बा का कैसे, और तोहूँ नहीं कहू कि हाँ बड़की जीजी जाबे, तोहूँ तो कौदा ना चर्चा किहू हमसे। ऐ का बताई बड़की जीजी, सुलगा फूटे जाए हमरे दिमकवा में, एक्कौ दाई नाई हमके रचक्यो नाई याद आए कि हाँ बड़की जीजी बताई दे का कैसे हो। तो सवेरे आवे भवा तब हम सोचे कि केहू के लियाए ले रही हो तो सथवा ठीक रहा। तो फिर हम कहे चला भैया केहू ना बता, हम ही चली अकेले। और मोर जीजी रचक्यो हमें जो याद रहा होते ना कि हम काल जाबे तो हम तोसे जरूर चर्चा करी। अरे ललका बहिनी, तू अकेले ही आई हो कि बूढ़ो आई हैं तोरे साथे, देवरानो लोग आई हैं? ऐ का बताई बड़की जीजी, बूढ़ा गई हिन हॉस्पिटल दवाई लेवे, और एक देवरान बाहन खाना पीना बनवे में बाझ हिन, और एक जनी रहिन, उनसे कहे चले, तो कहिन का जाए जीजी, तो हमहू कहे चला भैया रहे दे, हो सकत तो मनसेधू आए वाला है, ना जाई तो उनकरे साथे जाओ दर्शन कर लूहू। हाँ, तो मोर जीजी हम तो अकेले ही आए हैं। चला बढ़िया किहू ललका बहिनी, यही बहाने भेंट मुलाकात होइ गए तोसे। और बतावा ललका बहिनी, अम्मा की यहाँ से तोरे फोन वोन आए रहा? ऐ का बताई बड़की जीजी, कहे विश्वास न करबू, हमरे अम्मा के तबीयत इतना खराब बा कि पूछा मत। जियरा हमार एकदम बेचैन बा अम्मा के देखे बिना, लेकिन का करी बड़की जीजी, यहाँ काम इतना बा कि फुर्सते न मिलत है। और केकरे साथे जाई, सबसे बड़ी मुश्किल त ई बा है। ए ललका बहिनी, मन थोर नाई करे के, ठीक बा? जा, जा देखी अपने अम्मा के, घड़ी घंटा जौन रहे के रहो, नाई तो विचार करे भाई एक आध दिन रुके के, तो एक आध रात हुई रुक जाओ, फिर आओ भेंट मुलाकात के अम्मा से, हाँ? ए बड़की जीजी का बताई, बुलबुल के पापा फोन किए रहन, कहे अकेले जिन जाओ, आवत है तब साथे लियाए चलित है। ए मोर जीजी का बताई, उनका टिकटवा मिलबे नाई करत, मिला था एक दइया मिला रहा तो गुड़ुम होई रहा का जनी कैसे। तो फिर कहत रहन कि मिला बा आवे के, और जाए वाला नाई मिला बा है, तो कहत रहन दोनों निकाल लेब टिकट तब आओ, तब लियाए चलबे। तो मोर जीजी ऐसे ना करे चाहे ना केहू के, जैसे आपन दुख तकलीफ वैसे दूसरों के। और मोर जीजी अब्बे तक हमार अम्मा छावत छोपत चली आए, जौन कमी रहत हमेशा लेत देत चली आए है। और रामदेव जीजी, अगर हम उनके दुख तकलीफ में ऐसे बगली आवे तो का समझी? अरे ललका बहिनी, हमरे तोरे घरे के मनसेधू ऐसे नाई बाहेन, ऐसे हर घरे के मनसेधू बाहेन। जहाँ नाम लिहू नैहरे जाए के, तहाँ उनकर 1 लीटर खून जर जाए। हाँ बहिनी, हमरे पहिले रहा हम रिसियाऊ भाग जात रहे, अब तो रिसियाऊ नाई भाग पाए। हमरे बुढ़ऊ हैं, वो रास्ते में जही मनाई चुनाई के लियाई के अही। और बहिनी, एक तो तोरे सबके वजह से हम नाई जाए पाए। तो ललका बहिनी, टेंशन ना लो, ई सबके घरे घरे का हाल बा मनसेधुन के। अरे बड़की जीजी, हमरे बूढ़ा बुढ़ऊ दोनों जने कातिल हैं, कातिल। और ये हमरे बुलबुल के पापा, अगर वो धीमा बोलेन और तोहू धीमा बोलू, तब वो दोबारा तोसे झटक के बोलिहीं, और जब एक गुना झटक के बोलेन, तू दुई गुना झटक के बोल देबू, तब जाए के वो समझात हैं, नाहीं तो बौराए जात हैं वो। ए ललका बहिनी, ई अपने सबे घरे के हाल नाई बा है, कुल मनसेधुन के यही हाल बा है। अपने नैहरों में देखे हुए बहिनी, जय साल से हमार बियाह भव, तय साल से इहू बाहे देखत है, कुल मर्दन के यही हाल बा है बहिनी। तो का किया जाए, अब शादी बियाह भवा बा है, सही सुन के रहे के पड़े। सही है कहा तो बड़की जीजी, अब दुइ ठे लड़कियन होइ गइन, उन्हन के मुँह देख के रहे के बा है, सही सुन के रहे के बा। अब ऐसे जिंदगी कट गया है धीरे धीरे, का किया जाए। अरे ललका बहिनी, ऐ तनी गाना वाना एक आखे गउतू, थोड़ा मन मनसायन होइ जात है। अरे बड़की जीजी, तू तो हमरे मन के बात छीन लिहू। हमरो तबीयतवा नाई सही बा है, दिमकवा एकदम टेंशन में रहत है। तो चल गाना बजाना होइ जाए, रची दिमकवा थोड़ा रिफ्रेश होइ जाए। हाँ, तो बड़की जीजी कौन गाना सुनबू, कौन गाना गाई बतावा? अरे ललका बहिनी, का बताई हम, कौनो गाना एक आखे बढ़िया सुनाई दो, जौन तोहरे आवत होए। नदिया किनारे हवा डोले, हमारे पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमारे पिया हमसे न बोले। हमसे न बोले जीजी, हमसे न बोले, भेद जिया के नहीं खोले, हमारे पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमारे पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमारे पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। हमसे न बोले सखी, हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। अरे ललका बहिनी, ई गनवा कहाँ सीखे रहू? बड़ा बढ़िया गाना गाओ, एकदम मन खुश होइ गवा हमार गनवा सुन के। अरे बड़की जीजी, गनवा का गाए, जनतू ना घरे घरे कहानी, त गनवा कतौ से बन के थोड़ी ना आइब है। ये दुनिया समाज के देख के कुल बना बा गनवा। सही कहत हो ललका बहिनी, केहू कतौ से लिख पढ़ के त नाही आइब है। घर घर के जौन कहानी बा एक दूसरे के, उहे सब देख देख के गाना बजाना के रूप में बनाई दिहे हैं। हाँ बहिनी, का किया जाए, तो गाना के रूप में बन गया, अब गाना बजाना किया जात है। तो अच्छा बड़की जीजी, हम चलत है, हमरे घरे बहुत काम बा है, और चली तनी चाय वाय पी ले, इतना जून होइ गया बा, चाय वो ना पिए है। तो ठीक बा ललका बहिनी, चला दोपहरे फुर्सत मिले तू आओ बगिया में बैठ के थोड़ा हाल चाल होइ जाए। हाँ ठीक बा बड़की जीजी, लेकिन जौन बतिया हम कुछ कहे है, हमरे घरवा केहू चर्चा जिन कहू, मोर जीजी ना हमरे बुलबुल पापा सुन पइहीं ना तो हमें काट डरिहीं। अरे ललका बहिनी, अतना दिन हमें आवत जात होइ गया, तुम्हें भरोसा ना है हमरे ऊपर? कबो सुनू हो बड़की जीजी केहू से कौनो शिकायत की ना, तो तू टेंशन मत ले, समझू, हमें मग मेहरारू नाई है केहू लाई लुकड़ी करी। हाँ तो चला बहिनी, चला काम धंधा कैले, तोरो घरे काम बहुत बा है। अच्छा बड़की जीजी, चलत है, गोड़ धरत है। खुश रहा, खुश रहा ललका, सदा सुहागिन। चला।